अरे भोइलोटन भइया, देखो फोनवा लगाओ, के जने लगबे करब तो एकदम टवरवा के किनारे हमरे सब आइ गा ही भइया। अरे काका, का बताई, यहाँ जान लो एकदम से दिमाग हमार डिस्टर्ब होइ गवा। और का बताई, जब से काल रिचार्ज किहन काका, रात भर नींद नाई लाग है हमरे। 300 रुपया चला गा है काका एक महीना के रिचार्ज में। अब वो एक महीना नाई सार, 28 दिन का खाली दिया था काका। ओकरे बाद तो जौन भाई भाई की नेटवर्कवो नाई रहत। राम जब काका, जब हमें गलती से अब यहीं कहूँ मिल जाते अंबानी ना, तो ही गड़हिया में पकड़ के हम उन्हें बोर दी तब, इतना रिस हमरे लाग बा। और का बताई हम, जब से काल रिचार्ज किहन है, जान लो सोच सोच हमार दिमाग खराब होइ गया बात है। मने बताओ सारे कहिया काका, रिचार्जो सार महंग कइ दिहिस, ओकरे बाद नेटवर्कवो नाई चलत, नेटवो नाई चलत, तब कवन ई बात हो बताओ ई? लइके रात बिरात छत पर भागा भागा जाओ, कौनो काम लागे तब एकर नेट पकड़त है। खाली रिचार्जवा महंग कइ दिहिस 50-60 रुपया। अरे नेटवर्कवो कुछ तेज करे के रहा। भोइलोटन भइया, बतिया तो एकदम सही कहत हो, लेकिन का करबो, मिलाओ फोनवा, देखो लागत है। परेशान तो सब जनता हइये है, गरीब किसान तो और ज्यादा परेशान है करी रिचार्ज के महंगाई से। हाँ काका, मने बताओ, हम एक महीना गेहूँ बेचन है तो एक महीना का रिचार्ज करवाए पाएन है काका। बहुत दुख दर्द भय हम्मे, लेकिन अब का बताई, बिना बतुआए कहूँ कमाओ नाई चलत, यही नाते करावे के पड़त है रिचार्जवा। हेलो, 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 अंबानी। Hello, hello. Hello, hello. Network में आ जाओ थोड़ा, आवाज नहीं आ रही है। अरे अब का चाहत हो, टवरवा के ऊपर आ जाए, बैठ ली आए। नेटवर्कवा हेरत हेरत तो टवरवा के किनारवा तक हम पहुँच गए। अब का चाहत हो, जाए के ऊपर चढ़ के बैठी? अंबानी है, जान लो, रिस तो तोहरे ऊपर इतना तेज लाग बा कि जो तो कहूँ सामने मिल जाते तो हम तुम्हें चीर फाड़ कहीं बहाए देते भाई, जान लियो। जब से रिचार्ज 300 का कराए देहन हो, नेट नाई चलत बा, जाए के पड़त है छत पर ऊपर चढ़ के, जीना के ऊपर जाए के पड़त है, तब नेट पकड़त है। और 50-60 रुपया रिचार्जो महंग होइ गए, करियत फाटत बा जब से रिचार्ज करवाए देहन। अगर तुम मिल जाते तो जान लो, मैं तोहर दुर्दशा हम ही बनाए देत, लेकिन तू पता नहीं कौने मानी में से बोलत हो। हेलो, बोलते काहे नहीं हो अंबानी? सांप सूंघ लिहिस का तुहें? मने तोहार पूरा ध्यान खाली बियाह में लगाए हो। वह नहीं विदेशी विदेशी के लायक नचावत हो नचनिहा पदनिहा के, वही में मगन हो तोहरे सब एकदम से। पैसा खाली बढ़ाओ, ध्यान दे दिहो, बस नेट चले चाहे धंसी जाए, कौनो मतलब नाई है। और ये तनका भोइलोटन भइया करे रे। पता नहीं कौन बकवास कर रहा है। अरे अंबानी, तोहार किस्मत सोझ है कि तू गाँव वाँव नाई जाते, नाई जो गाँव वाँव चला जाओ कहूँ तो गाँव के जनता तुम्हें नोच डारे जैसे चील लेके उड़ी जाए। जनता तोहरे ऊपर इतना खौरियान है, जब गाँव चला जाओ कहूँ गलती से ना, तो तू लौट के वापस तो नाई जनता तुम्हें जाए दी। हेलो, हेलो, काका लागत है काट देहिस फोनवा। बहुत नीक करे ले भोइलोटन भइया। अब हम कहित बा महा नेता मंत्री तो गलती है, जैसे वनहु सबका तो ध्यान दे चाही सरकार का कि का होत बा, का नाई होत है। मने एक्को शब्द केउ बोले नाई, चूँ नाई कहिन, वो इकट्ठे 60 रुपया बढ़ाए दिहिस। और एक्को दाई केउ नाई कहिन कि गलत है, नाई कुछ है, कुछ कम करो ये महा ऐसा वैसा कुछ नाई, कौनो काने तक जूँ नाई रेंगा केहू के भइया। तो बिल्कुल भइया सरकार क गलती है, बस सरकार चाहे तो उन्हें रेटवा घटावे के पड़ी, लेकिन सरकार चाहते नाई बा। काहे चाही भइया, किसान एवं गरीबन का हित चाही सरकार। हमहू भइया लेटर ओटर लिख दिहन रहा मुख्यमंत्री साहब के, पता नाई पहुँचा कि नाई लेटरवा। भोलवटन भइया, हमरे एक्कै चीज समझ में आवत है, जैसे रिचार्ज कराए लियो एक महीना का, तो एक महीना चलाए लियो, ओकरे बाद सिम बदल के देख लियो, कौनो एसएनएल बेसएनएल ले लो, जौन रिचार्ज सस्ता हुआ, चलाए के देखो, अगर चले तो वह चलाओ, एक छोड़ छाड़ दियो, यह एक उपाय है वहाँ। और हमें लागत है कुछ हुए वाला नाई है पर भइया। हाँ काका, जब सरकारो चुप्पी साधे है, नाई कुछ बोलत बा, तो का होई उपहर? अब वही तो अपन नचनिहा पदनिहा में बिजी है, उनका कौनो बतिया करे लायक नाई है शायद। हाँ सारे कहिया है शायद उनके घर में यह यहाँ से लहंगा ले आयन, वहाँ से फलनवा ले आयन, वहाँ से धमकवा आई गे बाय, हई यहाँ से विदेश से बन के आए बाय, हई लंदन से बन के आए बाय, यह चलत बा उनके घर में शायद।